रे ललकी, अबले बूढ़ा त बूढ़ा जीव कचुआए रहनी है, अब बूढ़ा क बहिन जब से आइ गइलीन, तब से औरो हमें के जीव कचुआए नाए बाटिनी। सही कहत हऊ हमार बड़की जीजी, ई तो बूढ़ो से बढ़ी चढ़ी के बाटिनी। बूढ़ा एक जौ तिहैन दुई जौ, चढ़ावे बढ़ावे में बूढ़ा के बहुत आगे हईन। अरे बूढ़ा त बहिन बाटिन, बूढ़ा मेल रही है। का करबी रे ललकी, यहाँ बैठे बैठे रोटी तोरती बाटिनी, आ सुत्ते सुत्ते खटिया तोरती बाटिनी। एनकर जाए के नाम नाई लेती बाटिनी अपने घरे, एनकर हिम्मत नाई रह गई बा। का करबी ललकी, एनकर पतोहिया छुआए देनी। ई हमार बड़की जिज्जी, नहीं बोला, जस सुन जइहें बूढ़ा से कहि दिहें न, ते आपन सबका खैर नाई। आ जानती बाटू बूढ़ा का बहिनिया नंबर 1 के चुगलहिन बाय, जब से आइल बा तब से ते आपन घर फोरी नावती बाय, पता न कानी कहिया जाई। का भयल दुलहिन लोगन, कउनो बात बात होइ गल का? मुँह तोपी तोप बतियावत बाटा। अरे तोहर लोगन नहीं हमरे रहले बतिया पावा, त बतावा हम डोली जाई। जा ए मौसिया सास, तू ई कवन बात बोलत हऊ? जा, एगो नाई बोला जनलू। जब से तू यह घरवा में आइल बाटू, केतना नीक लागत बाय, पूरा चहल पहल लागत बा, एकदम खुशी के मारे पूरा घर देखती बाटू, केतना चहल पहल बा, नीक लागत बा। आ कुल त कुल ये मौसी सास, जब बुढ़ऊ हमार तुहे ताकन, कहन हमार सढ़ुआइनिया केतनी नीक लागइले। अरे तब तो हमारे अवर जियरा घायल होइ जाला देख के तुहे। आ का बतइबे करी तहार लोगन से बहिनी लोगन, जब से आइली हमरे बुढ़िया के बहिनिया, एकदम से जियब हराम कइ दिहे बाय। जानी ला जहाँ 20 रोटी खात रहनी है, वह पाँच रोटी देवावती बाय बुढ़िया से। लेकिन त का कइ जा सकाला, बुढ़िया अगर कोपी जाई त जान ला बवाल होइ जाई, बवंडर आई जाई, तबाही मच जाई। यही के नाते है बुढ़ंची के झेले के परती बाय। जा ये हमारे बड़की जिज्जी, तू बैठ के यहाँ गप्पा सप्पा लड़ावती हो। यही के नाते हमार बड़की जिज्जी तुहे कल्हिया कहि गल रहनी है कि आज तनकी हमरे घर दोनों देवरान जेठान चली आया, तनी पूड़ी उड़ी छान दिया, खीर उरी बनवाए दिया, सब्जी। जानत बाटू हम छोहड़ी खियाइब, कन्या के खियाइब, कन्या पूजन करब। जा हमार बड़की जिज्जी, तू हरदम भुलाई जालू, तब नाई नीक लागती है। ए दखिनहिया झूठा टेंशन ले आइली, हम एने आवता रहनी है तोके बलावे के नाई परत। आ जनती बाटी हमरे बूढ़ा के बहिनी आइल बाटिनी, तनकी ओनही के सजवे तुलवे में टाइम लगी जाला, आवता रहनी है। चलू आवत बाटी। हे हमार बड़की जीजी, चला आवा फट से, चला जल्दी चला, बहन जानत बाटू कुल बनावे के है, सारो इंतजाम करे के बा, बगैर तोहरे कैसे होई? ए दखिनहा जीजी, कैसे हम तो नाई आ पाइबे, तू चला है मौसिया सासू घरा रही है, उन्हें के देखभाल करिए, बा नाश्ता पानी, उन्हें चाय पानी चाही, तो नाई दे पाई तो बूढ़ा जनबे करेलू कोपी जइहैं। बड़की जीजी जाते बाटी, बड़की जीजी के लिए आए ले आ। ए ललकी, देख हम नाई कौनो बहाना जानित, लिया ले अपने मौसी सासू के लिया ले, ए अपनो, आवा सब जने आवा, चला आवा, आज हमरे घर सबका न्योता दावत रही खाए पिए के, आवा चला सब जने। उहे तो बहिनी लोगन हम चाहत रहनी है, ताकि दखिनहो जिज्जी सबके कहि दे, ताकि अइले के बाद घरे न बनावे के परे, वही खाए के पेट भरी जाए। देखली दखिनहिया, त झूठा छपटियाती रहैली। हाँ, जब तक हमने जहाँ रहब ने, कौनो काम नाई पिछड़े पाई। कुल देख झटाझट पूड़ी, खीर, सब्जी बन के तैयार बा। अब खियाओ गाँव से अपन पेट भर के सबके। हाँ, हमार बड़की जिज्जी, माने के परी, तू बहुत छरफरी बाटू। ए हमार बड़की जिज्जी, देखा महावर वहावर लगाई दिए बाटी, आ चुनरियो ओढ़ाई दिए बाटी, आ खाना परस दिए बाटी। अब सब जने खा माता रानी लोगन, खा नौ देवी लोगन, आराम से खाया, कौनो जल्दी नाई बाटे। अगर कौनो चीज घटी, पूड़ी, सब्जी, खीर, त बताया, हम देबा, बैठल बाटी परोसे खातिर। लागत बाई आज नौ देवी नौ कन्यन के दखिनहो जिज्जी कुल पुड़िया सब्जिया खिरिया खिया नहीं है का? आ हमनिन के का मिली खाए पिए के, तनको बची उची कि नाई? हाँ नौ देवी लोगन खा, माता रानी लोगन खा, आ कौनो भूल चूक होई क्षमा करे, माफ करे। देखा तोहर लोगन के सेवा बर्दाश्त में हम एतना कह पवनी जौन हमरे जुड़ल मिलल। हाँ खा लोगन, तोहर लोगन खातिन देखा अपने हाथे से खाना बनौली हवे, एकदम गरम है गरम है। त ए हमार बड़की जिज्जी, नौ देवी ऐसे सून सराय बैठ के खाना खइहैं? अरे कुछ कढ़ैबू ओढ़ैबू, गैबू ओइबू कि खाली बस ऐसे सून सराय? और ये हमार बड़की जिज्जी, अगर की फला बाटी दे, तुहू अवसर ले ले सेवा करे के। मंदिर में बैठी मैया जी, मंदिर में बैठी मैया जी, आसन लगाई के, मैया के हम सब मनाइब ताली बजाई के। मंदिर में बैठी मैया जी, मंदिर में बैठी मैया जी, आसन लगाई के, मैया के हम सब मनाइब ताली बजाई के। मंदिर में बैठी मैया जी, मंदिर में बैठी मैया जी, आसन लगाई के, मैया को हम सब मनाए ताली बजाई के। को हम सब मनाए ताली बजाई के, मैया को हम सब मनाए ताली बजाई के। कृष्णा मनाए राधा को, कृष्णा मनाए राधा को बंसी बजाई के, मैया को हम सब मनाए ताली बजाई के। कृष्णा मनाए राधा को, कृष्णा मनाए राधा को मुरली बजाई के, हम सब मनाए मैया को ताली बजाई के। मंदिर में बैठी मैया जी, मंदिर में बैठी मैया जी, आसन लगाई के, हम सब मनाए मैया को ताली बजाई के। मंदिर में बैठी मैया जी, मंदिर में बैठी मैया जी, आसन लगाई के, हम सब मनाए मैया को ताली बजाई के। हम सब मनाए मैया को ताली बजाई के। हम सब मनाए मैया को ताली बजाई के। ए माता रानी, हमें बरकत द्या, ढेर कुछ नाहीं चाही, हमें दुइ तीन मंजिला घर बनवाए द्या। हे माता रानी, तोहसे बहुत बड़ी चीज नाहीं मांगत बाटी, हमरे गाड़ी घोड़ा बंगला होइ जाए, नौकर चाकर होइ जाए, और कुछ नाहीं चाही माता रानी। हाँ, ढेर तोहसे कुछ नाहीं मांगत बाटी, बस एतने हमें दइ दीहा। और हाँ माता रानी, तोहर लोगन के हम गोड़े गिरत बाटी, सब जने आशीर्वाद द्या, हमार लइका बच्चा परानी खुशी मन से रहे और हमरे 2-4 करोड़ रुपया होइ जाए, हमार अरबो खरबो पति बनि जाई और हमें कुछ नाहीं चाही, ताकि हम मुकेश अंबानी के टक्कर ले सकी। और हाँ माता रानी, ई पूजा पाठ ही हम तोहरे खातिन करत बाटी। आ पिछवा बड़की जिज्जी आ ललका बहिनी बैठल बाटिन, वनकर पूजा पाठ न समझ लिहा। वहाँ लोगन के कुछ मत दिहा, जवन कुछ दिहा तवन हमें दिहा। हाँ दुर्गा माई, हाँ काली माई, जय हो भवानी माता, शीतला माई। अरे मोरे मैया रे मैया, अरे हमार बड़की जिज्जी, ई कवन नजारा देखे के मिलत बाय? एतना छपटिया छपटिया हमने मरनी कइनी धइनी, आ देखत हउ दखिनहो जिज्जी कवन मनौती मानत हइन। अरे मैया रे मैया, एकर मनौती सुनि के मैं तो धरतिया में न आसमानवा में समात बाटो। मनई मनौती मानला, हे देवी देवता, भगवती माई, दुर्गा माई, काली कलकत्ता वाली माई, ई सब मनौती मानला कि पंच का रक्षा करे, वही पीछे हमरो रक्षा भला करिया। ई तो दखिनहिया अपनी अकेले खातिर खाली मनौती मानती बाय। हाँ, सब नौ देवी लोगन याद रख ले रहे हमार मनौती। अगर हमें कुछ नाहीं दिहा त बड़कियो जिज्जी ललको बहिनी कुछ नाहीं दिहा, अगर हमें दऊ दिहा तबो वह लोगन के नाहीं कुछ दिहा। बस तोहर लोगन से एतनी ये बिनती हमार बाय। हाँ, बहुत बड़ी चीज नाहीं तोहर लोगन से मांगत है, बहुत छोट चीज मांगत है, ई पूर कई दिहा हमारे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।